2-4 दिन के बाद अगर फोन किहे, अब यही जगह पे तोहन कई हाथ मार गया। तोहई हम खुदई मार। मार, हाथ में ना अघा जल्दी। थक गए, मनई संगे संगे रहत रहत एकदम थक गए। अब बतावा, बेफालतू केतना पैसा जात बा। और मनई लाग बाटे ना, कुलाल मेड़ चढ़ावत हैं। हम तो थक गए, घरे में बैठे बैठे, बैठे बैठे, खाई खाई बैठी हैं खाली। बेटवा के भेज दे हमरे कमाए, जा तू कमा। वो कमाए गा हन, अब मनई लगे हमें काम करे के पड़ता है। अब अपने दिन भर घरे में बैठी हैं, हमें खुद नहीं समझ में आवता है। घरे में ना बैठी रह भाई, घर कमवा तू करत हू का? ए, तो का दिन में कुल मेरे घर है, कमवा करथिन का बैठ के? नहीं, चापा की चाहे तो एक एक थरिया भर भर के, तोहर इज्जत करी तो तू ज्यादा ही पगलाई गई हो। का पगलाई गई है हम? हाँ, तो चला उठा, आलू मेड़ी जा चढ़ावा ना, खाली भरे जाना तू एक एक थरिया। काम करबू तब भरबू तब निक लागे। अच्छे। हाँ। मनई तो लगाई दिए है, निकाल के दा पैसवा। शरम तो आवत ना है, हमार भतार कमाई कमाई देता, बैठ बैठ ठुसत हऊ खाली। हम मेहरारू है एक पदे जैसे बुढ़िया के ना भेज दी वृद्धाश्रम, वहीं जा रहा। माँ बेटा, उहे सुन लेना, तोहार काट नहीं, काट है। फालतू बात जिन बोलू, बताइ देते, तू बहुत जुबान चलावे लगी हऊ। अच्छे, अच्छे, हम जुबान चलावत है। हाँ, आजकल के बुढ़ियन पतोहियन के डरत ही, लेकिन तू शेरनी बनी हऊ। चला खेते में आलू चढ़ाओ, बताई। अरे, आज चल तू। शेरनी हम निकाल दे, उतरा पहले, तोहई हम ऐसे न बैठा खियाई। मनई मजूर लगाए हैं, मनई करत हैं तोहई बड़ा तकलीफ होत है ना, तो ला कुदार पकड़ा, चला चढ़ावा। तू ना चढ़ा सकतू? नहीं, हम ना चढ़ाई। हमें बुढ़ापा मनई के देखे बाटू है। हाँ, तू बुढ़ापा ना, तू जवान हो, चला चढ़ावा। घबरा कागज चढ़ावा। चल से अपने बेटवा के हमार फोन करके बताऊ हम। हाँ, जा बताई दे। घबरा उन्हीं रुपया से चौड़िया नहीं हो तू, अबे जात हो, तोहरे गर्मी चढ़ा, अबे जाबू बतावे, का निपोर लेबू हमार बताई के। जे गटई चापब ना, निपुर जाबू ना, सीधे से मेड़ी चढ़ाई चली जाऊ। राने पड़ोसे मनई देखत हन, होत बा बड़ी बेइज्जती। अब सब जानत हैं, इनकर पतोह बड़ी सीधी बाटे। आई हो। मतलब कि तो हम कही है, हमें एकदम खाई ना बू तो। हाँ, तोहई खाई ना, ना, तोहई चुरा के एकदम ना मसल के खाई ना आई। तू एकदम अत्याचार कर रही हो, घरे काम ना करबू। जा, हम अपने बेटवा से बताई। तू निपुर जा, तू कम से कम अपने भतारे के संगे जाई, हमहू आइस त करी। तोहरे जैसे बुढ़िया का आग लगावे जाई। जल्दी जल्दी चलावा हाथ, समझू कि नाई? अब पूरा मेड़ी चढ़ाई के, अब नारी बरहा कुल बनाई तबई घरे आऊ, नहीं तोहे देख लेब हम। अरे हथवा जल्दी जल्दी चलावा, जैसे मोहना चलावत हूँ, खात कहीं तो गपर गपर मोहना चलावत हूँ, वैसे हथवा चलावा। अब कैसे चलाई? नहीं है। चला के बुढ़वा निपुर गया, तू निपुर गया तो ना, तबो ठीक रहा। हाय राम, हाय राम। ठंडी में गर्मी, ठंडी में पसीना, बारे काम। कुल समझ ना आवत है। बड़की माई, ते कहाँ थे? कहाँ गए रहे हो? का बताई भैया, गए रहे खेते में। अब तो हम का बताई, तू है पड़ोसी का, अब का बताई हम। हमार पतोह हमें इतना परेशान कर बेटवा, इतना परेशान कर, अब कहा तो चलाई हम मेड़ी चढ़ावा, गए रहे आलू के मेड़ी चढ़ावा, इहे दो तीन ठे मनई लगाए रहे, अब वही में गए भैया, हम गए, अपने ना गए, हमें कहीं जा मेड़ी चढ़ावा। हाँफे लागे बेटवा, का बताई है। तो बुढ़ाई दे, तोहार शरीर काम करे ले बाटे यार। का करी बेटवा, खाना मांगे तब झिनझिनाई दे, कहीं जा यहाँ खाना नहीं रखा बाटे। बेटवा तो हमार परदेस चला गया। अब बेटवा तो बहुत तो हम मानत है ना तू उनके। मानी तो का, जो सही काम करी तब मनबे ना हम। अच्छा बेटवा, तोहरा दुल्हनिया ऐसे ही है तो बेटवा, तोहाँ का बताई, कहा तारे तोहू मर गए हो तू, बुढ़वा मर गए, तोहू मर गए हो तू। बतावा, ऐसे ही है, तोहार मेहरारू कहा था। देखत ना, के देखे गए रहा। अब के का बताए, हमार बेटा वो अपने मन से कहे रहा। कम से कम लड़की ऐसन ढूंढ जाए, जब खेते बारी कुछ काम धाम करे वाली होए। अरे बेटवा, का बताई, कमवा नाई करत बाटे, ये चलते जाए हमके, हमें इतना हमार बेइज्जत करत बाटे ना, हम का बताई, सब मना कर जाए, मर जाई, हम कही है। ऐसा मत करा, फोनवा कर दे भैया लगे, के रहू? कैसे फोनवा करी भैया, मोबाइलिया चोरा के धई देत है। अच्छा, रुका। ऐसा ना भैया, तो समझा देता। तोहार बतिया मानत होई है, मानत होई तो मान जाए, के जने है, समझाए दे तो। ना माने तो उधर छोड़ दे हम ओकर हम। हाँ बेटवा, तू समझा देबे, ना बा बेटा, वो भाग के आई बेटवा, दुर्गा बस दो पैसा कमाए धमाए है, वो भाग के का आई बताई बड़की माई, ये ना कुल में है, वो नैकी ऐसे हो गए हैं, खटिया बैठ के खाए चाहत हैं। भैया, तोहरो दुल्हनिया ऐसे नहीं, हमार ऐसे करत रही, कबहूँ कल हम ना रहे करत है ऐसे, लेकिन जे हमरे माई कहूँ बताओ तो अच्छा खराब, हम पीट पाट सुधार देइथे। अच्छा कर बेटवा, बाकी मारा जिन करा कर। मारी तो नाहीं, ऐसे ऐसे हम ले ले कह देबै। ठीक बात, तू जा, हमार तोहार का मतलब, तू अपन देखा, हम अपन देखी। लाड डर हो तो समझिए, कुछ ना समझिए। सही कहे, तबे डरावे करी हमें, जान जाइन कि अब हमार नसा दें, तबे डराई हैं। वैसे बल्कि और तुम्हें बताई हम। हाँ। ये सब के का, हम तो देखत है, आसपास वाला सब देखत है। हाँ। तमाम व्रत ऐसन आवत है, हम भूखा रहबे, हाउ रहबे, नया कपड़ा चाहे, कुल अपन काम कराए लेती। जब महतारी बाप के आदमी के सेवा करे के होत है, जना उनका नानी माई कुल मर गए हैं। तो आपन माई याद करे लागत है, कहिया हमार माई ऐसन ना रही है। तो अपने माई कहे, हमार माई बाप ऐसन ना रहे, हमार भैया भौजी ऐसन ना रहे। तो आज कम सतावत है न बे, वो जो बुढ़ई है ना, वो और सता जी है अगर ना सुधरी है तो। अरे बेटवा, तो का बताई हम? अरे खानवा ना देत बेटवा, हथवा धइ के ऐसे घटा के ओहरिया में कइ देत है। हमें खानवा ना देत बेटवा, ये हम का बताई है, हमके आज तोहे से बताई दे। बल्कि माई, एक दाँव तू भरोसा हमरे ऊपर कइले, हालांकि हम जल्दी जाई तो इतना है, कभी काल बातचीत होत है या रास्ते में कभी बातचीत होत है। देखा, हम हमेशा सही साथ देई थे, अगर सही काम करी है तो ना ठीक बा, कुल प्रेम व्यवहार बना बाटे। अगर तोहरे संगे अगर ऐसन करत हई है तो समझ ल कि एकरे बाद हमार उनकर के फिर आखिरी बातें होई है। अच्छा चली बेटवा, अरे पियास लाग बा। जा। मनई गन अपने घरे, हमके हम जा, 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 पानी वानी पिए। अच्छा, हम देख लेबे अगर मिले है उधर से। हाँ बेटवा, समझाए दी रखिए। चल, चल, ठीक बा। सब घरे मेहरारू इतना खराब होत चली जात हैं, तब वो सरकार को महिला ए भैया। का बड़की माई? अरे बेटवा, हम जात रहे ना, हम हमारे पतोहिया से जिन बता कि हम ही कहे हैं। हम कुछ न बताउब बड़की माई, कुछ न बताउब, तू जा। हमें बेटवा खानवा न दे है। तू जा, खनवा उन्हें हम तैयार है, हम खनवा अपने ही तोड़ खियाओ माई। ठीक बा बेटवा, तू जा, तू जा, अच्छी। खाऊ खनवा खियाई तो है, आई कि जवन हउ पड़ोसी से कुल दागत हउ, घरे के बात तू पड़ोसी से बतावत हउ, चला घरा तब तोहई बताई। बतावा। आऊ हमरे घरा, पड़ोसी से पूछी का? गजब, गजब औरत हैं भैया, देश में का बताई हम, लाज ना आवता है, अपने सास ससुर सेवा ना की पावत है। का भैया, कतौ गा रहा का? कहाँ जाब का, तू खेती बाड़ी काम फैला बाटे, धान पीटे के पड़ा बाटे, फिर जवन है खेत में पानी ही बा, आलू फालू को खेत बड़ा, ये करे अकेले बाटी करत ही रोवत गावत हम ये। हाँ, कर ना करबत के करे? तोहार का पूछे के बा, तोहार जना कुल मजदूर लगा होई हैं, पैसा कमाए कमा भेजत होई, कराई लेत होई खूब। हाँ, हमरे त पैसा बाटे, अब बिट्टी के पापा हमरे कमाई गए हैं ना, तब कम पैसा देत है ना, अपन मनई लगाई करवाई देत है, बूढ़ा के हमरे जांगर बा नाई। अब बूढ़ा कहाँ करेला थोड़ी भाई हैं। हाँ, वो तो खुद ही पका आम भाई हैं, का काम करी हैं। सही बात, वो काम का करी हैं। हाँ। अच्छा, कितना कमाई लेत हैं? हाँ, कमाई लेत हैं 20-25 हजार। कितना बचा के देत हैं महीना? 10,000 देत हैं। रखे हो के पैसा? अब कहाँ पैसा बचे, अब 5,000 मान ला खर्चा बर्चा में चला जात है, 3-4 हजार खेती में चला जात है, लड़किया के पढ़ाई लिखाई में, एको रुपया बचत नाई। केवल इंग्लिश में बतियाई हैं, हम झूठ बोलते हैं। अच्छा बतावा, तोहरे घर कैसे सब है ना, तोहरे मतलब परिवार वरिवार ठीक है? एकदम सब ठीक ठाक है। और अच्छा ही बात, तोहरे पास कमाई अच्छी बाटे, तब तो काम कुल तोहर मनई करत नहीं है। हाँ, कुल मनई करत है हमरे किहाँ काम। तू का करत हो? अब घरो त काम रहत है, माजा, धोवा, बनवा, खियावा। एका बिना एका काम नाई कहते न। काहे भैया, अब सबेरे सोई के उठब, 10, 11, 12 त इही में बज जात है, काहे काम नाई कहते? ई बतावा, जब मनइये कुल जाथिन बहरवा, उ ड्यूटियो करथिन, अपने हाथे बनाई के करथिन, तो उन्हों के एक काम खाना बनावे होई, एक काम ड्यूटी, तो डबल ड्यूटी करथिन। ये का करत हो? अब कैसन आ तो इतना गरमाई बोलत जैसे है। बतावत हऊ कि हम काम धाम करत हई, तोहरा सब मेहरारू ये आदत ये खराब बाटे। अब का कही तोहई, अब तू आदमी है, तू ना समझ पउबा। ऐसे अच्छा ही बतावा, एक बात तोहसे पूछे चाहत रहे। हाँ, बतावा। तू तो हमसे झूठ बोल नहीं सकता। हाँ, तू भले झूठ बोलबो, लेकिन हम ना बोलब। अच्छा भाई, हमार बूढ़ा तोहसे बतियात रही, कुछ कहत रही का? नहीं, नहीं, हम जात रहे, हमाइन बैठा लिया। हाँ। उनके बल्कि माई कहाँ जात हऊ? तो बैठ गए, ये बातचीत होत रहा। वैसे हमार बूढ़ा बहुत नीक हईन, कबो हमार शिकायत करबई नाई करती नो। देखा, एक बात बा, बूढ़ा तोहार लाखों में एक हईन। अब उनके संगे तू कैसन व्यवहार करत हो तो तू जाना, लेकिन तोहार बूढ़ा लाखों में एक हईन। हाँ, बूढ़ा हमार लाखों में एक हईन। नहीं भाई, कोई जब बिट्टी कपड़ा गिरल है उठावे आए है, तो हमें ऐसा लाग के तोहसे कुछ कहत हईन। त हमके, तू तो हमें बतउबे करबा तोसे कुछ। हाँ, हम कुल बताइ देबे, लेकिन एक बात सुनो। एक बात सुनो, बूढ़ा तोहार लाखों में एक हईन, तोहार सगई बूढ़ा हईन। लेकिन एक बात बा, बुढ़ाई गए हईन, कुछ करे लायक ना रह गए हईन, उन्हें कायदे से खियावा पिया कर, ताकि देखा वो बुढ़ापा है, जब तक जीहीं तोहरे घर के साया बन के रही। आग लगा के बर जाए, छाया बन के आई हैं। और यहू जान ले, जौने घरे में, हमारी एक आदत बहुत खराब बा, जौने घरे में सास ससुर बूढ़ा के इज्जत ना होते ना, उनके घर में उठा बैठा हम ना करी। लेकिन हम तो जानते हैं, तू तो इज्जत खूब करत हो। अच्छा, तोहर मेहरारू के मतलब तोहरे बाबू माई बहुत इज्जत करत ना भाई के? हमार मेहरारू करत ना रही, करत ना रही, बीच बीच में बिगड़ जाए, लेकिन एक बार हम दिमाग लगाए, बुद्धि लगाए, औरत अपन जब मर्यादा भूल लागत है ना, तब सास ससुर सेवा नाहीं करती। सही कहा था भैया, वैसे हमरे घर में झगड़ा उगड़ा नाहीं होता। अच्छी बात ना होता, वही हम चाहिए थे। जैसे हमारा परिवार बटे, वैसे सब परिवार सुखी रहे, कि वो घरे में सास ससुर झगड़ा उगड़ा ना होए। और हम तोहे कहत काहे खाई, कभी काल मान ले जात आवत रास्ते में घर दुआर सामने से आवत जात है, कभी कभी मुलाकात हो जाए, दो बात हो जात है, अच्छा खराब जना चला भैया ठीक बा, घर है परिवार है, हाड़े गाड़े एक चला ठीक भैया, हमें काम बहुत बा, वैसे तोहार बहुत सुन ले भाषण, अब इतना दिया त इतना, अब इतने मूड़े मार खुद ही भर गया बाबा। का, हम का कहे, लेकिन अच्छी बात समझ, देखा एक बात ये होता है। अच्छी है, अच्छी है बतिया, समझे से हमार मुड़वा ना एकदम हैक करे लगा बा। लेकिन एक बात यहो कहते देखा, अगर जिंदगी को सुकून चाहत हो, लोग झूठे जात हैं पाथर पूजे, पाथर पूजब कब अच्छा लागत है, तोहे मालूम बा कि नहीं? मालूम बा? मालूम बा। कब पूजात है? अरे कब पूजात है? अब भैया वैसे हम तोहरे बात के जवाब ना दे पाइब, हम चला, मैं काम अच्छा, हमार बतिया सुने जा। हाँ, बतावा। पाथर तब पूजे चाहे, जब आपन महतारी बाप पूज ले, तब पाथर पूजे चाहे, ओकरे पहले पाथर पूजे गुनाह है। ये तोहार मेहरारू बा ना, उसी के पहले पूज ले, तब तू दूसरे का किन बतावा। अच्छा। तोहरे घरे में का होत ना, हमें पता नाहीं न का, हमें सब पता बा। ये तो एक बात ये सुन लू, हमार तो आज कुछ अटका ना है ना, कुछ बिगड़ा बा। अरे हमार तो का बिगड़ बा? हम कुछ बिगाड़ब ना, अगर तू अपने सासू के सेवा न करबू या कभू सुन ले तोहार सासू झगड़ा होता है, वो दिन से हमार तोहार बातचीत एकदम बंद हो जाए, जब तोहार मर्जी हो जाए भैया, बातचीत बंद हो जाए त बंद हो जाए, तू हमरे घरे खर्ची चलावत है का आई के? अच्छा, एकर मतलब जौन है, ई दुष्ट औरत है, झाड़ा हमरे घरे खर्ची चलावत है ने आई के, हमका उल्टा धमकावत है। अरे तोहरे जैसे आदमी हमरे दुआरे ना आवे तबे ठीक बा, ऐसा आदमी से हम बहुत नफरत करी थे। अच्छा जा, जा भैया तू जा, जा। और का तोहरे लगे बतिया? जा, अब आज हमार तोहार कहूँ बात न होए। इतनी दुष्ट औरत, गलत आदमी साथ न दे चाहे, ना गलत आदमी संगे उठे बैठे चाहे, अनजान में कुछ भी कर लगे। क्या बताई, ऐसे ऐसे सिस्टम बड़ा बनाए हैं लोग, जौन है आस पास पड़ोसी जे बड़ा वो के कोनो बातें ना मानत हन, लेकिन एकरे बोल ढोल से हमें पूरा मालूम होइ गवा कि बड़की माई सही कहत रही, परेशान करत होई। चलत है एक आधे बड़की माई फिर मिलब, फिर जैसन बात हो तो बने वैसे, तब समझ में आए का सही का गलत। अब एक जुबान चलावत रही ना। ए दुल्हन, दुल्हन। का? अरे भूख लाग बाटे, देखो कुछ खाई ले के। खाई लेबू? घरे में सिकवा शिकायत करत अघाई गऊ, देवरानी जेठानी से अघाई गऊ, खाना चपाई आई हो, तो है खाना चपाई भी बतावा, तू पड़ोसिया से जाए का कहत रहू? कुछ नहीं कहे हैं पड़ोसी। बिना कुछ कहे उ गुचुर गुचुर बोलत या, माई बाप के सेवा कइला समझा, देवी देवता पूज भऊ। ए, तो आपन कहत है, हमसे का मतलब? आपन नहीं कहत है, जवन तू कहे है, वो का कहत है? नहीं, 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 ऐसन बात नहीं ना, हम नहीं ऐसन बात नहीं, तू निकला हमरे घरे से, तोहे खाना नहीं आज देबे। चला पहिले। ए बड़की माई। आई हऊ, जवन हउए अब राने पड़ोस में जाए के शिकायत करत हू तू। ऐसे तो का रे? का है? तू दिन बहुत फुसलात रहो ना, बहुत फुसलात रहो ना, बहुत फुसलात रहो ना। के बरत मारे वाला हमें समझ लिया, हाथ मत उठाया, हाथ तोड़ देब हम। लाज शर्म नहीं होता है। तोरे लाज शर्म लागत या? दूसरे घरे में आई हा जवन हम लड़ाई करवावे। मेहरारू हम मेहरारू ना रहा करे। आदमी हाथ आदमी नहीं रहा करे। डबल तिबल उम्र खाई, कुछ लाज दिया कर ना कर दे। भैया देखा थे हम मार दे। शर्म नहीं होता है। चली जाए नहीं घरे से रहो। अपने आदमी से बताई ना तो हमरे पर हाथ छोड़ा ना तो आज चंडोला लाल कर देही। फोन लगाओ, फोन लगाओ, ले, फोन लगाओ। ये फोन लगाओ, अगर ना 50 हाथ तो ही मार के बताओ मैं दी। मार के जावा, तू अपने घरे समझौता करे वाला, दूसरे घरे ना आई है। एक फोन करम ना, अब उठाई चला जाबा यहीं से। लड़के पैदा किए हो? हाँ, पैदा किए है। कटबू का कटबू? काहे काटे अपन लड़किया? फारसा ले रखी हम, चल काट दे ने, तोरे लड़किया काहे काटब? भाई, काहे काटब? ये तू काट सकत हो, हम बोल रहे काटा ना। काहे काटब? अपन पिरात है, अपन पिरात है, अपन पिरात है। तोहे हम बताई, घबराऊ मत। मार नाक फूट गया वहाँ, शर्म ना आवत है। ऐसा भैया मैं ऐसा धमकावत रहा था हरदम रोज ऐसे ऐसे कर माई, बड़की माई, ई चंडाल औरत है, तू हमारे घरे चला, हमारे यहाँ खाना पीना खा, और जो दो चार दिन खाबू ना, ये गाँव से थूके शुरू कर दे, और ओकरे बाद हमन के आदमी ले फोन ना कर पाई। ओ ना थूकी, ये तू ही चाटे जा, थूक देही, हाँ, तू ना बोला, बोला। तू ना बोला। हाँ, लिया जा, बस हमरे दुआरे से हट जा। लिया की। ओकरे बाद का होए, खुदे उनके लगे कि उनके फोन कर दिए। और बड़की माई हमार बात माना, देखा मैं बहुत काम धंधा था। हट! चंडाल नहीं के, हम लिया जात ही ना। हाँ, लिया जाता, निकल यहीं से। लिया जात ही। निकल जा हमरे आँखी के सामने से। ध्यान दू, दो चार दिन बाद अगर फोन किहे, अब यही जगह पे, तो हम कई हाथ मार गया। तो है हम खुदई मार। आज मार, हाथ मार ना, अघा जल्दी। समझू? माई, इधर आ, आ जा। आओ, पड़ी आओ, रहो। तोरे गल लागे खिला। जा। अरे तो भाड़े में चली जा, तू तो है हम आने आए, अपन शकल देख ला, जाओ ई पड़ोसिया के यहाँ मांग के खाओ। हल्ला करत माई, अगर उन्हें रोवा तोहर गोड़ गिर वाली बता दो तुम्हें। वही पड़ोसी घरे रहू, आओ जी, मुड़िया रेत लेवे दो पारी, कहब ना। ई नदिया गड़ा हमरे परिवार के बीच में काहे बोले आई है? हमार सासू पतोहू झगड़ा दू जनी निपटाई थी, तीसरकवा काहे का आई है हमरे? जाई रहा, भले चली गई, कम से कम हमरो जीव छूट गया। मनसेधू ना आई ना, अब हमहू मनमानी रहा। खूब आपन जैसे मन के तैसे बनाई, खाम निक निक कलहर बढ़ार के। ई बुढ़िया रही ना, तेल कम ना आवा, मसाला कम ना आवा, उनके जीभ में दाग दा चिमटा लइके, इनका तब हम बताई। लेकिन गलत तो करे है, घर से निकाल के, कौनो बात नहीं, जाई भले बा, अच्छा भवा चली गया वो।